कहा तही? जक्कड़ी ज्ञान है, जक्कड़ी। बस खबरदार, हाँ, ये बात बिल्कुल जिन निकाला। के कहिस, के कहिस हमका, ये पहली बात बता, ये हम चीन्हत नहीं, कहाँ से है, पहले बता। कहा तही बताउत्या काहे नहीं? काहे नहीं बताउत्या तू हमका कि का बात किया? ये पूछा तही काहे नहीं बताऊ? बुआ, बतावा बतावा, हो। कौन बात किया बुआ? बतावा। कहा तही कुछ बात ना, तू सबे रहा देवइया, ना, ना, हम कोई निकल गया, नहीं, हम ना। हमार गलती होई, अबे हम सीना ठोक के कहा तही कि हमका 10 जने के बीच में जूता से मारिया। है, कहाँ गए? या ही गाँव नाम रहे। अच्छा। हाँ। कहा तही? बुआ जाओ ना, यही शुरू से, हाँ? हाँ, ढेर दिन होइ गए बेटो। झगड़ा उगड़ा कौनो उस बात भर ही है? कुछ बतौती नाहीं। हाँ। न जाने आयन है, न एक गई है। और जे कहबो करी थे, कहबो कि बिटिया अपन घर दुआर चेता, हाँ। तो कहा थी कि हम वो घर आके मर जाब, त्याग देब, लेकिन हम जाब ना। अब एकर मजा हम ना मिलत बा बेटवा कि का एन्हे दुई जने में भा, और न हम कभो गए, न कभो खोज कीन। हमरे टहले के बरे हम बेटवा कहे होए भल बिटिया ही परी रहे, खात यहाँ बिटिया, करत यहाँ, काहे काहे मरे जिए। फुफ्फा कभो ना आए करे? नाही बेटवा, न वो आवे, न वो जाए, वो तो ना आउतन कभो। और हम अपनी जबान से बेटवा कुछ ना कहे आई। ये जैसे बिटिया ही वैसे वो बेटवा हन, दामाद हन, हम तो कुछ कहेन ना है। अब दोनों जने में पता ना है का मस्कत है कि न उनकर भेद मिलत है, न इनकर भेद मिलत है। लेकिन एका जाने के चाही का बात, ये वो ना बताई कब। ना, कब्बो ना बतौती ही। तो वहीं गाँव ना वहीं बैठा रहे, तब तक एक जने चर्चा भा, हम कहे, "यार, एका पूछब हम।" तो तू सभे अब सगियान भा, बचपना कहा लिया। हाँ। अब तू सभे सगियान भा, उनसे पूछा फूफा से अपने। पूछे के परबे करे का। हाँ? बुआ से पूछी का? बुआ से हम का जानी कै दाएं पूछे भाई जी। मान ला तोहका ना बतावे। हाँ, जैसे ये कहा। नहीं पूछ सकत है। बुआ से पूछे कि बात का हुआ, कि जौन फूफा ना आवत हैं। सही है। और का भला बतावा, इतना इतना दिन होइ गया, हम जब से जानत ही यही हैं। हाँ, यही हैं, यही हैं। आओ, हम को सुता रहे बेटो, भीतर बहरी सब करती हैं। पेटवा तो खाती हैं। सुता रहा, लेकिन अपने घर अपना या नहीं। आए देखा, जौन कुछ उठइहैं, धरिहैं, बनइहैं, उ इनका, हियाँ के चीज इनका काम दे। भियान तो जाए लगिहैं, तो हम जितना करती हैं, उतना हम दे पाउब? सही है। हाँ? फिर तुहूँ सबका ना इस लागे कि माई उठाए के बुआ के दे देती हैं। पूछ सकत है, इन्हों पूछो। चला देखी मिले, कुछ पूछी तब। पूछा। ले रखा। ए बुआ, जौन नीक होए, उहे दियो, देवरवा वाला बात है बुआ। देवरवा वाला ना दे दे हमें। बुआ हो। का बा? बात एक पूछो मेरे। का बतउबे? कहा तही काहे घरा ना जा तू? घरा ना जाई? हाँ। काहे ना जाई? मैं मर्जी से ना जाई। काहे को बिया का भैया? काहे को बिया जा बुआ? नाही तब मतलब पूछत हउ, हम सोचे कि मतलब उहे ना, हम जब से जाने लायक है, फुफ्फा कभो आएन न तू कभो गऊ, का बात ये है? तो ना आवत हाँ तो जी ना आवे, जब वो आवत ना तो हम जाते ना नीक मारा। कुछ कहे यहाँ का? नाही का आवे कहिए। बात कुछ नहीं। कौनो बात है का? कौनो बात ना है। उहे हम कहे पूछी देखी कही जान। नाही कौनो बात ना है। चल। बड़ी फिक्र पड़ गई है अपन का घर काहे के ना जातू। ए बुआ। का भा? हमका बतावा। का बताई तोहका? मतलब, काहे बरे जातू नाही हम? नाही जाइत हम, मन ना जाइत, यहू काम है करे के हम कहत ही। ई बात ना है ना बुआ, हाँ। कि काम है तो कामे ताई तू ना मतलब, अब ताई बियाह होई के बाद तू हियाँ अपन संभाल लेब, हम चली जाइत है, काहे के मतलब? ई बात ना है, चाहे राजा हो, चाहे प्रजा हो, बिटिया केहू ना खिया पावत बुआ, सही बतावत है, जानती है, हाँ? ले भाई, तो सब खिया ले। रखत हो, रखा, हम चली जात ही, समझ गयो कि ना जात अज्जू हमरे जिन पर। नाही बुआ, बतावा, छोड़ा, हम एका रख लेब, जाए, बताओ बुआ। हम कहती बताओ ना, ले फिर अकेले रखा, हम जाते चली जाए। का जानी काहे जाने चाहती हैं? अरे बुआ, बताए दे। मतलब तू चाहत क्या कि बुआ रहाए नहीं है ना, यही में तो सकेता, ठीक है, जाते ही हम रखा, अपन रख ले। अच्छा रखा, चला, रहा जा। रखावा। बतावा बुआ, बता दे तनी। फिर तू उहे बात जिद करू, जब रखावत ही, ले अपना के रखब, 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 अकेले रखबू तो पता चल जाए। इनके साथे करावत ही, दुनिया भर की बात करती हैं। माई। का भई? कहा तही हम रही, चली जाई का तो घर छोड़ के। काहे का भैया, इतना दिन कबो हमारे मुँह सुनू कि चली जा, लेकिन यह बिटिया हमहू सोचत है अपने मन में कि बियाह गवन भा है, घर दुआर है, का बात से आवत नाहीं, का बात से तू जात नाहीं, ओकर भेद हम माई है, हमसे तो बताए दे। कुछ ना, ना, कौनो बात ना, ना। बस हाँ? ना जात ही मामा, ना जात ही। उहे परतापो पूछत है, फिर मनोज कौन कहे, दुल्हनी पूछत है मनोज कहे। जब आवते ना, ना, उहे कबो कैसे चली जाई हम बतावा? जब से आई एको आइन फोन ओन कबो करे नहीं। नहीं, उहे त अब उनसे हम कैसे पूछी? चार पार के दूरियां तू हमरे लगे यहाँ, दुख सुख हम न पूछब तब के पूछी? हाँ, तो हम जानत ही तू महतारी हो, पूछबू, लेकिन जब वो अउते ना, तो हम का करे बिना जाई, हम कहत ही। हम जाबे ना करब। कुछ ना, ये सब कहत हैं, बुआ काहे के अपने घरे ना जा तू। अरे, हम कहत ही का दिक्कत है, के का तकलीफ ये है होत है, पहले ही बतावा हमका। कुछ ना, तोरे दुल्हनू ये पूछत यहाँ बुआ, हमसे बताई दे, प्रताप, वो प्रताप गए ना, ये कहत हैं। अरे, चले जाइए, कहता हमार भी लगी छुट्टी मिल जाए। कुछ नहीं, तू परेशान ना हुआ, तू यहीं रहबू। बतावा, बचपन से लेके आज दिन तक का हमका सेव पालू, अब तू जात यहाँ छोड़ के कतौ ना जाबू, यहीं रहबू। सब्जी तो परा है, काहे के ना जात, काहे के ना जात। देखा, जुप क्यों ना परा है, खाए के, पहिरे के, ले दे के, क्यों के दुख ना है। लेकिन एकर मस्कत पूछे के चाही अपनी से, भियान उनसे हम पूछे लागी तो कहीं इतना दिन रखे रहो, पूछ ना सकूं। हम कहत हई तो तर्ज बात ई बा बिटिया, तोहर में गलती बा, कि उन्हर में गलती बा, ओका अपने से तो पूछी। हम कहत हई हमरे में गलती होत तो अउते न तो एको दाईं आए। ए भाई, ढेर के दिन परेशान हुआ, हम कहत हई का दिक्कत ये है? जैसे वो अपने हियाँ बनौती खाती, वैसे हियाँ बनौत खाती, का दिक्कत ये है? वो हम तो ना कुछ कहत ही। तू तो कुछ ना कहत। क्यों कुछ ना कहे? सुना, सुना। हाँ, परेशान नहीं। बनाऊ खा टहल, इस जहाँ रहिहैं, तहाँ करिहैं। लेकिन जब हम बियाह गवन किहे यही, हाँ। तो ओका हम जाना चाहत है कि कौने दुखन ओ त्यागे यहाँ, और कौने दुखन इस त्यागे यहाँ कि वो आवत नाहीं, जात नाहीं। अच्छा, ई बात ये है? हाँ। आज का आज हम प्रताप जाब, ई बात के निवारण करब, काहे बिना फुफ्फा आवत नाहीं ना, आ काहे बिना जौन अटे ई बात या है। और रही बात, हमें कौनो दिक्कत नाहीं ना, बुआ हो, तू हमेशा यहीं पड़ी रहा, हमका कौनो दिक्कत एको पैसा के नाहीं ना। बचपन से लेके आज दिन तक का तू हमका सेव पालू, इतना बड़ा करू, बियाह शादी भा, हमें कौनो दिक्कत नाहीं ना। रही बात ये है, एमे कौनो दिक्कत नाहीं ना, आज का आज चला जाती हम। हाँ, जा। हाँ, तो ठीक है, जा। जब तक कोई आइए, तो हम जाब ना। ठीक है। ए प्रताप, प्रताप, कहाँ चला गया है? का बा, दरवाजवा बंद रहत, कहाँ हुआँ रहा, बतावा। का करता है? कुछ ना बाबू, साफ करत रहे। का बा? कौनो काम तो ना करता है? का बतावत तहे, साफ करत रहे, बतावा तू। एक काम करा, फुफ्फा के चले गया है, तैयार हो गया, अब वहीं चले के है। हाँ। हाँ। अब वहीं यार, जब बोलबे बतियाब नहीं करतन तो का मतलब है? नाही तो उहे पूछे के है ना, हाँ। कि आखिर में बात का है, काहे बिना ना लिया जाता, ना आवत है। तब वहीं हम पूछत रहे, बताई ना लिया। और वह बुआ अम्मा से जो ना रिसिया ये हैं, माई के सामने मार करती हैं कि हमका एस तेस कहता है सब, तो वही बिना हम वो आज पूछ के रहा फुफ्फा से, आखिर में का चाहता है। काहे नहीं आवत? हाँ, वो चला जा, का दिक्कत है? तैयार है? हाँ, हम तो घरो ना देखे ही यार। देखे हा? अरे, देखे तो ना है ना, लेकिन गौना के नाम पता है हमका। चला फिर, आवा चली। अरे, केहू से पूछ ले हो, का दिक्कत हाँ, है, वो तो तना गाँव का नाम जान जावा। आवा चलिए। आवा, कौन दिक्कत नहीं है। माई हो, जात हैं हम दोनों जने आज फुफ्फा किहाँ। गौना नौना तो जानत है। हाँ, गौना नौना जानत ही। सब ठीक। पूछ ले माई, अरिया बगलिया केहू के तो आजकल तो जानते नहीं है, केहू न केहू पूछे सब बता देइहैं। हाँ, सब बता देइहैं। जा। हाँ, आवा चला जाए। हाँ, फाइनल कइ किया। हाँ, जात ही माई, रोज रोज खराब। चला देखे ना, ना बहू, पूछ लिए होए। कहा ताई? हाँ। एक आध दिन चला जाते अपने के, हम तो सगवा नोच लेते, बनौते कुछ। के घंटा भर नोचे, चना क साग नोचत, चला बथुई हेरा, त चला आलू सोवा, उहे मेथी पालकी आलू और सोवा, ये सब बन जात, का खराब है का? अरे खराब नहीं, रोज रोज उहे के खाए, के खाए? रच के जौन अटे, रच के अलग बिलग ऐसे बनत रहा त नीक लागत। अबे 15 दिन पहले बिट्टी आ रही, बनाए रही ना, 2 दिन बनाए रही। तो 15 दिन जौन बना रहा, फिर अब ना खाई हो, जौन खा लेते हैं, फिर दोबारा नहीं खाए के मन करता। हमका उहे जब आई जौन जिया है यार ना, एका लग जाए कि आपन जहाँ सोवत है, वो टाइम धरा इनका। 20 जने का हम जियाए ही, तू बतावत हा, हम इनके उहे उल्टा बोलत है। 20 ठी जौन अटे जिया ले आए, ये जान ले चारों वारी ऐसे बारत, ऐसे उकरत, ऐसे जान ले चारों वारी मारे यहाँ छिचुआ लेदर कइ दे। हम तो ये सोच में पड़ गया कि कैसे तोहार बीते और कुछ न का भया। कैसे बीतत यह है? खाए के ना पावत हा का तू? का खाए के पावत है? कैसे कहो का? अच्छा, दुल्हन होती तो ना बनौती का? हम कहीं बताई। बस दुल्हन दुल्हा के नाम लिहा जिने का बताए देते हैं तो का। समझ गया कि नहीं? दुल्हन होती, दुल्हन बड़ी ताल्लुकदार होती तो रही होती, काहे बर जो उल्टे चली गई ही? हाँ, चली गई। तू कम आना, खुदे आपन गोड़ आपन काट ले अपने कुल्हारी से। जौन कहे यहाँ तौन भोगें, आ सथवा सथवा हमहू भोगब, बस ये जाना। का ताई? हाँ। हम तनी जाती तमाकू लाओ। जा, चला जा। तनी खेतवा में चला जाया, तनी देख लिया। आई अबे घरे है, वहीं जाब संझवा तक खेतवा बन गया। समझ गया कि नहीं? तोका तो जौन अटे, सारा दिन बीत जाए, तब तो आज टाइम ना हो जाए के। इनके 20 ठी हुसुन्ना लाग रहा था। तो एका कइले साग पात हेई हो बनत हा, रोज खात हा, नहीं रहूंगा कि भाई। चले घंटा में नोचे साग पात। जानता है, पूछा यार, के दिखाए तब। हाँ यार, बहुत तो रह गउना मा। ये गउना मनई ना है, का गलत चलाएगा यार, दूसरा रास्ता है। का हो? एहमू वाह, चले। आगे वाह। हाँ, पहुँच रही ना? उधर सोचे, एहमू तो ना चले के है। चला बताइए, दोनों चले के बता। वाह, का? ए भाई, ये। ठहर का। भैया राम के जाना था। ना यार भैया, हम ना जाने, हम ननियौरे आए बाटे, कस मामा किहाँ। अच्छा, ये बताओ, जक्कड़ी के जानते हैं, जक्कड़ी? नहीं। हाँ। ए, नहीं, पूछ नहीं का। ए काका, ए काका, ए काका, ए। का हो? कहा तही? जक्कड़ी ज्ञान है, जक्कड़ी। बस खबरदार, हाँ, ये बात बिल्कुल जिन निकाला। के कही, के कही हमका, ये पहली बात बता, ये हम चीन्हत नहीं, कहाँ से है, पहले बता। चौबेपुर से आवत है। अरे, हमका कहा है तने? कहा थे, भैया राम, हमार फुफ्फा है, उन्हीं के हम जात हैं। अब का करे आवत? मतलब है, जय राम। और का हाल चाल है? सब ठीक है, हमार लड़के। कहाँ है? घर आओ का? पहली बार आए ही ना, तो पूछत पूछत आवत ही भटक गए रास्ता। के है तू सब? हमार बुआ ही, और भैया राम हमार फुफ्फा हैं। तो का करे अब आवत हो? हाँ? बातचीत करे आवत है, इसे ढेर दिन होइ गया रहन ना। और अब घर कहाँ है? बाटे उधरे तो है। तो चला जाए? हाँ, चला, आवा, चला। चला, हम आवत। चलता नहीं, आवा, बैठ गया। चला, आवा, अच्छा, अच्छा, चला, भाई। ए, आवा, आवा, पहुँच, आवा। मिल गए। आवा। ये सब के है ना, बता। यह था। हाँ, यह। जय राम। जय राम, जय राम। और फुफ्फा? ये कौन फुफ्फा? फालतू मजाक ना नीक लागत है, का जान ले। के आ? ये नवा है? नहीं, ये चौबेपुर से आए। चौबेपुर से आए। अच्छा, अच्छा। के आ चीज? आओ बैठा। मनई छोड़ के पिलई जी आयल है। बैठा। का करी ही, कुकुर के बच्चा कह दे रही ही। वो यही रहतिन, घेरे रहतिन, सारी जाबे ना करतिन कतो। कुछ ना जरतिन ना, दता रहतिन एकदम अगिया। आओ खटिया बिछा देई। अरे ठीक है। हाँ? बैठा ठीक है, जड़ातो है। अरे, ये धुआं लागत है, कुछ बा ना, उतना ना जड़ाता है। आवा हो, खटिए। चल। हाँ, आवा। हाँ, चला बैठ। हाँ, बतावा। आवा, पहले बैठ ना। चल। आवा नहीं। आओ, बैठा, बैठा। बैठा ना, बैठा। अरे, बैठा। बैठा। ठीक है। बाबा। हाँ, बैठ जा, बैठ जा। कहा था ही? हाँ। ढेर दिन होई कि हमका लागा झाड़ू ओड़ू लगाए। ऐसे पाती ही, कैथुआ के पतिया बहुत गिरत ही रहत ना। बैठा, बैठा। अरे ठीक है। हाँ, बुआ होती है वहीं झाड़ू ओड़ू बराबर लागत। और का? तो ये जने यहाँ खानवा वानवा के बनावत? हमहिन बनाई थे। अच्छा, ई बतावा। हाँ। बुआ के काहे ना लिया आवत हा? एका अपने बुआ से ना पूछे हा? पूछे हो, बतउबे ना भाई, कहीं ना बतावत यहाँ तो नहीं पूछा, काहे बरे ना आवत यहाँ? वह हाल ये है। वो भाई। लेकिन फुफ्फा, हम ही कहत ही, ई मतलब का बा, मतलब देखा, कौनो चीज हो समझौता रहे तो ज्यादा ठीक है। हम तो कही कि रिश्ता बनाए बनत है, रिश्ता जौन अटे, जैसे मतलब उनका नैहर अटे, तो तोसी पूछ के तुहू आवा, उन्हू आवा जाए, तो रिश्ता तालमेल के अटे। और इतना दिन होइ गया, और तू आवत ना, इनका है, पहले ही बतावा। हमहू या आवत रहे, छोट छोट रहा सबके दोनों जने, आवत रहे, सब कुछ रहा है। लेकिन हमका एक चीज बतावा, झगड़ा झंझट के आदमी परानी में ना होत, केसी मुँहा तोड़ी ना होत, बातचीत केसी ना होत। हाँ, सही। लेकिन कभो भी कौनो ऐसे शब्द जौन आटे ना बोले के ना चाही कि जौन चीज आग लाग जाए, आत्मा दिल पे लाग जाए। बस अब ये इतना समझा और हम कुछ बताउब ना। अब एका बाकी तू अपने बुआ से पूछा का वो कहे यहाँ। समझ गया कि ना? फूफा, आखिर कौन बात किया जौन तोरे लग गया है? कहा तही ना, काहे बरे ना आया? आज 15 साल के दिन बीत गया। हाँ, उहे तो आज हम सब पूछत ही बीचे में बात हुआ तो कौनो जब उनका उकरे के रहा तो आउती ना, काहे के ना आई ओए? अपने से चली गई बिना आने गए। हाँ, तो हम ना जाब आने, एका जान ल्या, मोहे माटी पर जाए हो, एका का बात करता है? हमहू कौनो उ ना न। मुँह ढाँक के आवा ना। वहीं कहाँ माटी होती है, गड़बड़ समझ गया। तू बात ना समझता, तू अबे गदेला हा। समझ गया? वहीं बाबा, कहाँ माटी कहाँ माटी भाई तोरे मन तो ना उड़तिया हो, अब इनके सबके बात समझी नहीं पाए भाई। फूफा हो, आवा बुआ के लिया आवा, आराम से जौन अटे, या देखा अकेले हियाँ परेशान हा, देखा था बाबू परेशान है, तू बनवत खवावत हा, कोई अपन बनवे खवाई है, पूरा चौका बर्तन दुआरे झाड़ू लगई है। बुढ़ाई दौन परेशान करता है, नीक लागत है। हम या भैया हो, आधी उम्र बीतिन गया है, अब जौन बची है वो बीत जाए। एक ठे बेटवा बा, वो पढ़त लिखत है अपन, ओका बहनिया उखिया हम छोड़े यही, वही पढ़ावत लिखावत यहाँ, हम अपन खर्चा भेजे जाई था। अरे चला ठीक है, बतावा, हमहू सब जानी का बात यह, अगर गलती करे और का, भाई, हम सब माफी कहबे उनसी ना, हम कहब उनसी। एका तू जाए, हम ना बताउब अपने मुँहे से, समझ गया? बातें नहीं समझ ये चीजिया हम का बतावा, केहू तो बतावा, बताऊ तो ना। हाँ, तो बस हम अपने बाप का ना बताए। ये चीजिया तो हम पूछत पूछत हमका या 15 बरिस बीत जाता है, लेकिन कहिए तू नहीं जानता कुछ कुछ बात यह, का जनी कौन बात यह। अरे हम तो कहत रहे कि ये अपन आराम से रहती। हम रोके ना, ना हम ना कहब, आवे बियाह शादी भवा, हम अपनी तरफ से सुन ले हमार बात। तू मनोज है ना? हाँ, हाँ, बियाह हुई है। तू प्रताप है। हाँ, उनके नाम है। जानता है सब। अब बचपना में अब वह इतना बड़ बड़ रहा है तो देखे रहे हैं, आवत जात रहे हुए। अब जब विदाई होत रही तो हमका तई तई याद है, बस बाकी ओकरे अलावा ना याद है। तो एक मारा भैया हो, तू नहीं जाए पूछ ले, काहे बरे का बात या जौन जौन के फूफा आवत ना है ना, और तू जाती ना है ना, तो वही बताइए। वो नहीं कहे यहाँ, तो वही, वो नहीं कहे हम सुना चाहिए था, वो नहीं कहे सब जाने कि वो का कही ऐसे शब्द कि जौन हमरे हियाँ लाग गए, एकदम दिल पे लाग गए कि बस खत्म। ये मेहरारू वही हो, मेहरारू मनसेधू के रिश्ता में का का ना हो जा, झगड़ा झंझट लड़ाई सब कुछ होत ना, लेकिन कभो भी कौनो शब्द बोले से पहले सोचे के चाहिए कि हम एका बोलता ही केहू के दिल पे लाग न जाए। बस उहे है, हमका कौनो ना हो, आवे प्रेम से खुशी से रहे, बस खाली हाँ आवे करे खाए, उनका कपड़ा लत्ता खर्चा पानी सब मिले बस, लेकिन हमसे कौनो रिश्ता ना रहे। हाँ, हम सब रिश्ता खत्म कर चुका ही, तो जान ले। हाँ, सब रिश्ता खत्म कर चुका ही। अब उनसे हमारे पति पत्नी के रिश्ता ना है ना। हाँ। बस ये समझा। और बाकी कुछ बात बिना आई रहे, हम सब जाने का बात होई गया है भाग। अब एका उहे पूछ रहा, तोका हम संकेत दे दे कि पति पत्नी के रिश्ता अब ना आई ना। अच्छा, भुला चुका है। हाँ हो, भुला चुका ही। एक दाय ना कहा, 1000 दाय कही, एक मनई के बीच में ना कहा, 1000 मनई के बीच में कही। बातें खत्म है, पूछब तो देखी। अब बुआ से हम पूछी, बताई का वो कह रहे हैं तो का। हम कहा तई बतौते काहे नहीं? काहे नहीं बतौते तू हमका कि का बतिया? ये पूछा तई काहे नहीं बतौते? ये जान ले कि एकदम हमार जिंदगी नरक कई दे, और कुछ न का भाई। तोका खाए के ना मिलता है? हम खाए के मिलत है, ठीक है, लेकिन ई बतिया जौन है, बतौते काहे नहीं कि ये बतिया अटै? गौनम सब पूछत है, का बताई कि पतोहिया काहे नहीं लिया कहते, काहे नहीं लिया कहते, सब पूछत है, का कही बतावा हमका? कुछ जिन बतावा। ले, एक आध दिन कुछ जिन बतावा, मनई के का कही बतावा, जे पूछत का उनका काट खाई? समझी ना आवत, का नहीं बात भैया, समझ में आवे चाहे जिन आवे, हमें से मतलब ना, ओका वही बताई। चला हो, नहीं पूछा जाए, कैसे बताइहैं, तो पता ही लागे का बात। हम ना बताइहैं, कहन तो चाहे एक दांव पूछा, चाहे 1000 दांव, हाँ। का मतलब है, वह बात दोहराए। यो की जाए, ये सिर्फ आ नहीं तो मैं कहत नहीं, वो कहे ना जो हमसे रिश्ता ना, तो का ना जाए क्या? ये बिना ना ये तनके काहे बरे जाबे भाई? ना जाब, जा, जौन करता करा। हाँ, हम करता ही जौन हमका कराई दे, समझ गया कि ना? लेकिन हम तो कहा भी गलत है। गलत है तो का उनसे पूछा ना, हमार गलती हो तो हमका बताया, 100 जूता मारा 10 जने के बीच में। चला जानता हो, पूछा जाए यार, का बात भय है, कुछ इनके दिल पे लग गया है, ऐसे थोड़ी केहू करे। सुना, उन्हों को ना कबो पुरान की चली आई, बाबू ऐसा रात के मिल ली, लेकिन कबो नहीं दिखाई पारी जब से गई। अच्छा। इनसी दुश्मनी रही का, हमसी रही का? लेकिन एक चीज है, ई बात बिना हम पता करे मानब ना कि एके गलती है कि एके का हम बात है। कहत तो वही भैया हो, हाँ। हमार गलती हो, अबे हम सीना ठोक के कहत है कि हमका 10 जने के बीच में जूता से मार्या। कहत है कौन बतिया है, हम नहीं समझत है कि काहे कहत नहीं ना। अरे अपने मुँह से ना बतावे चाहत हाँ, इतना ना समझ पावत हाँ। चला ठीक है। हाँ, अब चलता ही, देखब जैसे हो। सुना, ये इतना कह दिया। बाबा हो, चलता ही। हाँ, वो बात ठीक है, इतना कह दिया कि एक दिन कम से कम हम बुआ से पता करब, कौन ऐसी बात ये है। हमसे पूछब, हमका तो बतौबे करी, कुल मिला के। पता कर ले, एक आध दिन यो कह जाया ये इतना। हाँ। कह दिया, बाबू पूछत रहन, एक आध दिन चली जाए चाहत रहन। कौन सी ना रिश्ता है, ठीक है, हमें घंटे पार करावे। चलो। चलो, ठीक है। अरे, कुछ पानी वानी पी ले यार। पानी न पीबा? पानी पिया तो देन पानी। हाँ। रिश्ता हमार तोहसी सबे सुना न, तोहसी सबे से रिश्ता ना। चला, चल, खुशी रहा। का बताई? पानी पिया देन तो का सबका, जा। बाबू बिना मतलब का जिन बोला करा यार। ना बोला, अब का करे का है? यार, तो जौने असमंजस में डाल दे हमें सब। कहा तहाँ वही बताई है, वही बतावे के राजी ना आए हैं, करबे का? एमन बुआ कौनो चीज कह दे हैं, यहाँ फूफा का हमका लगा है। लग गया है इनके बात दिल पे, देखत हाँ। चला वहीं आज पूछब बुआ से, हाँ, रोज। मजा नहीं आवत है यार। अच्छा, चलबे खेतवा में तनी? चला आवा। हाँ। गए नहीं सके। कहाँ गई माई? हरे हो माई। तो पता ही नहीं कहाँ गए हैं। वाह, आवती है। मजे दूर है यार। अरे दूर ना, फिर यह पूछत पूछत पहुँच गए, जान लन है। का अब छोटकऊ कुछ पता लाग? पता लाग का मतलब आ, बताए ना है। कहन, वो ना बहन? कहन हम अपने मुँहे से कैसे कही? बताइहे तो नहीं बताइहे अपने मुँहे से। कहन एक दाएं ना, 1000 बार पूछबे, लेकिन हम कुछ न कहब एकरे बारे में, वही बताइहे जो। एके मतलब हमका बुआ से पूछे के परे बैठाए के। उहे हमहू सब हम कहे भाई ये पूछाइन परे, वो बतावे के राजिन ना है, उनके जौन बाप हाँ, ओ मार बिगड़े न, उनहु के ना बताएन। का बताई, कुछ समझिन में नहीं आवत है। बुआ नहीं बताइहे का वहाँ। अब हम चलते ही वो नहीं के घेर के बैठब। कौनो और कौनो बात उस कह दे हैं, उनके लग गा है दिल पे, इतना मान चला, इतना हम समझ गए। का भा भैया? का भा का? पूछा का बताएन कहन हम का, उन्हीं से पूछा अपने बुआ से। उन्हीं बताइए। हम कहे अउबो ना भया कब कहीं का होए ना आ सकती। ये सब उड़ाव ढकाव बताएन, उनके बापो बिगड़ा रहन उनका। कहन बतउत्या काहे ना, कहन ना बताओ। वो कहे कि अपने बुआ से पूछ ले, बतइहें तोहका। आ कौनो बुआ कौनो बात कहि देहे हैं फूफा कैसी उनके दिल पे कि उनके दिल पे लग गा है, और वही बात से वो आवत नाहीं ना। अब अपना उनहू को रोक देहन दीदी। और जौन बाबा रहन उनहू को रोक देहन। और एक चीज, कहन उनसे हमारा सारा रिश्ता खत्म हो चुका है। हाँ। पत्नी, ये पत्नी, कौन बात कह दी कि वो मिलत ना, फिर एकर माने गलती है नहीं कि बा? हाँ, इहो कहन। कहन अगर हमारा गलती हो, 100-50 मनई के बीच में हमका जाए जूता मन कहा मारा। तो एकर मतलब आप गलती है नहीं कहा। गलती है नहीं कि बा। हम सोचत है जाई बुआ से पूछी का। पूछे के परे माई। पूछे के पड़बे करे। नहीं, तू सबे पूछा तो तू ही सबे पूछा। हम पूछे बतउबा ना भाई, नहीं पूछे जा, तू जा पूछा। एक दाईं पूछे ना बताइन, मुला अब हम बिना पूछे, बिना जानकारी लेहे, अब उनका उठे ना देब, पकड़ के बैठाए रहा। यह इतना बात भाई, कहन बताइहैं तो नहीं बताइहैं। हाँ। अब जात ही हम पूछे फिर। ऐसी कौन गहरी इनके बाप साथ बीच में एक आध बार अबहू भी ना कहन ना, तो कहन का करे ज्यादा हुआ। का वहा है? ए, यहाँ आवा तू। यहाँ आवा। जानती है? ई बात जौन बुआ पूछा, का बात यह है? हाँ, हम एक दाईं पूछे ना बताइन ही। पहले बात सुना, मान ला हमसे वो थोड़ा बतावे वाली ना बात होए, तू मेहरारू हो कि हम तोसी बताए दें। अरे भतीज है, तनिक हंसी मजाक चलत है, चला तुहूँ, हम अकेले ना जाबे। चला, चला। मेर दिया सक पहिता बन जाए बढ़िया। बुआ, का बा, बतावा। का बा, गए रहे घरे हमरे? हाँ, गए रहे बुआ। केथा बिना गए रहे? गए रहे, यह खातिर पता लगाओ, जौन बुआ फूफा आवत ना लिया जाए। तो बताएन कुछ? का बताएन का, वो कुछ बतउबे नाहीं बहन, नाहीं कहन तू अपने खुदे बुआ से पूछ लिया। अच्छा बुआ, कौन बतिया जौन कुछ न हो, कौन बात क्या हो, तो का बताई, कौन बात क्या? अरे बुआ, बिना बतिया तो इतना दिन ना फूफा रहा देइहैं। और का? काहे? आए देखत आ कितना शादी बियाह गाँव भा है, कौनो बहिन बिटिया अपने नैहरे में परी यहाँ। हम कहत ही हियाँ रही कि ना रही, तू सबे का चाहत है हमका? नाही, हमके का बात है, तोने दुनो परानी में बताओ बुआ सब। कुछ ना बात हमरे दुनो परानी में। बताओ तू ना बुआ, जौन अटे हुआ, जौन अटे बाबा वहिया रहेन है, फूफा पता न के अवइन ना देहन हियाँ। हाँ, तो ना आवे देहन तो फिर ऐसे शांति रहा। तू का करे गवे भैया पहली बात? अरे बुआ, तनी के पता लगावे गए रहे कि रिश्तेदार हन, काहे कितना दिन, बतावा, हम सबे नान नान रहे, बतावा, उहे शादी भय रही तो हाय। हाँ। ओकरे बाद भाई अब ढेर दिन हो गया, हम पता लगाओ कि फूफा काहे नहीं आवत है। फिर नात बात है न, हमार कौनो गैर तो है न, तो पता तो लगउबे करब काहे नहीं आवत है। छोड़ा, बताओ। सब बात खत्म करा बुआ, बताओ। बतावा, कौन बात क्या बुआ? बताओ। कहते कुछ बात ना, तू सबे रहा देवैया, ना, ना, हम छोड़ के चली जाते हैं, हम ना। अब इनका हुई। ले। हाँ, हम यही बिना पूछे ऊपर ही धरत रहे ना, ये ऐसे बहटी जाए कि चली गई, बताइन ना। रोवे लगी, पता नहीं काहे। हम तो भैया अब ना पूछब, हमका लिजाए के जी ना आया, जानता है कि नहीं? अरे हम कहे तो के जान बताइन दे या अब भाई माई से बताइए, माई हमका बिगड़ी है चार ठवार। नहीं, कहिए हमरे बिटिया तू सबे रोवावत गवावत हा। एक काम करा, तू ई बात अकेले में बुआ से पूछा, जान दिया? अब पूछब जरूरी है, क्योंकि ई बात मान ला भले छोटवारे बात होए, लेकिन एका पता लगाउब जरूरी है कि आखिर में बात का है। एका तू पूछा। वैसे जानता है, हम अकेले में अभी बुआ से पूछबो ना है भाई। वो दिना छोटकाऊ रहे नहीं तो पूछे। हाँ। अब आज संजोग तोका लियाए के आए, तोका नवा लियाए के आए होई, तब ठीक रहा नहीं। कुछ नहीं, तू एका पूछा बच्चा है जैसे पूछा। चला हम देखा पूछी थे। ठीक है। अब अकेले में पूछब। हाँ, हाँ, ठीक है। बतावा, पता नहीं कौन ऐसी बात बुआ के लग गया है कि फूफा के लग गया है कि का नहीं का हो गया है। कबो कबो इतनी बड़ी छोटी बात रहत है, लेकिन समझदारी के फेर रहत है। एकर पता लगाउब जरूरी है, नाहीं बड़ी दिक्कत हो जाए। और का? माई, तू का चाहत कि हम चली जाई, का तो बूढ़ भर के मर जाई का? के आ कहत है कि तू बूढ़ भर है कि मर जा? सबके एक के बात उहे पूछत हैं रोज रोज। अरे तो जौन कुछ होए अंदर बता जा, हम से जान लेई। अब बूढ़ भहरा के मरा जी, चाहे बतावा, चाहे जिन बतावा। हाँ। नरा दे दो, मत नरा। नाही, हम बहियाउब ना, पाले पलोरे यही तो खियावे पहरावे ताई ना बहियाउब। पूछा जाए तो पूछत है तो बहियावत है। अगर कुछ निराला होए एकर। कुछ ना, कौनो बात ना, ना। जे कुछ ना, कौनो बात ना त रहा, वो न बतावे, तू न बतावे, त का हम अंतर्ज्ञानी यही जानब दुख? रोवा रम्हा जिन, चाचा मार के पूछत रहिए कि तो चली जा, बस छुट्टी मिल जाए। अब पूछो तो बेकार है। देखत तो आप का कहत, एकरे आगे का कहबू? का कहबे करे आगे? अब करे करी तो ये भागन बीड़ा नहीं। कौनो मतलब ना है। देखत तो हा वहीं पता ला कुछ कह ले हो। नहीं, कुछ मतलब नहीं है। माई हो। भाई। कुछ भी हो, एमा है बुए के गलती। हमहू के जाना गलती है। एमा बुए का है। ए खातिर फुफ्फा कहत हाँ, अगर हमार गलती होए, 20 मनई के बीच में हमका 100 जूता मारा, तो एकर मतलब का भवा? गलती नहीं के बा। वो निरछल हाँ, गलती नहीं बा ना। वो निरछल हाँ, तो गलती कहत नहीं के बा। हम ना कहब, अपने उन्हीं से पूछा, एका बताइए तो नहीं बताइए। तो उ गलती नहीं बा बेटवा। अब का जे यह रकम को कहत हाँ, मनसेधू हैं, 10 जने के बीच में जूता मरवावत हाँ, तो का झूठ बोलत हाँ? और बात यह कौनो ओस और लग गया है उनके दिल पर। दिल पर लग गया है, हाँ। चल, अब कौनो बात ना पूछे देश बतावत यहाँ। पर यहाँ तो पड़ गया। इन्हों को भाई करेर करी तो बेटवा तो कतौ भागे बीड़ा मारे। नहीं, जाए दा, कौनो मतलब कौनो मतलब ना। हाँ।